हेलो, हाँ हाँ सढ़ुआइन, अरे हमार तो सब ठीक है भाई, आपन बतावा। कहो हे उछिन्नी गाड़ू, तू हियाँ बगियवा में कैसे बैठ के बतलात हया? आए गे कबाब मा हड्डी। चाहे हम दुनियावा छोड़ के चला जाई कहूँ, तबो ई मटकी हमका हेरत हेरत पहुँची जाए। अच्छा सढ़ुआइन, धरत है फोनवा, अब्बे बाद में बतलाब। हाँ बोला मोटकऊ, का कहत हयू? अरे हम ई कहत हई ना कि हमरे गउँवा में गणपति बप्पा के मेला लागत बा बहुत बड़ा। यह जान लिया झिनकुआ के बप्पा, एतना बढ़िया, एतना मस्त मेला लागत है, एकदम चौचक। एतनी भीड़ हुआ था, एतनी भीड़ हुआ था कि पता नाहीं कहाँ कहाँ से मनई मेला देखे आवत है हुआँ। और वही मेला में जानत हया, धोती, कपड़ा, बर्तन बर्तन, खिलौना, कुर्सी, मेज, अगड़म बाइस, सब कुछ मिलत है। और जानत हया, बिस्कुट, नमकीन, अचार, खटाई, मिर्चा, तेल, हर एक चीज हुआँ मिलत है, जान लिया। और जानत हया हो, गेदहरा से लइके हम कहत हई, जवान मनसियधू, मेहरारू, पुरनिया, बूढ़ बुढ़ावा, सबके लायक सामान हुआँ मिलत है, जान लिया। पिछली दाईं हम जवइया रहन त हमें जाए नाहीं दिहा हा, अब की हम मेला देखे जाब जरूर। हाँ तो जा ना मोटकऊ, अपने माई कहि दिया कि पठाई दिया लइके जाए, जा देखि आवा मेला। अच्छा, ये माई कह दिया पठवा दे, तो खरीद लेके चला जाए। आनत के वाइन जाए, त का हियाँ बिना पैसा के मेलवा देखे जाब? हमार 5000 रुपया दिया, हाँ, तब ना कुल चीज खरीद के लेके आउब। 5000 हमें दिया, हमहू बढ़िया अच्छे से मेहरारू की नाईं सज बज के बन ठान के जाब मेला देखब, हाँ। का रे मोटकी, तोरे समझ में ना आवत है, जौन पैसा कौड़ी रहा कुल तोहरे बीमारी में चला गवा, अक्को पचवन्नी बाय नाहीं हमरे लगे, अब तुका कहाँ से पैसा दी मेला देखा की ताईं? हाँ, त ई कवन बात है भाई, बीमार रहन, बीमारी में लगाया, अब हम मेला देखइया है, मेला देखे के नहीं दिया। हाँ, त जब नाहीं ना एक्को पैसा, त कहाँ से तुहें दइ दी मोटकऊ? हम कुछ नाहीं जानी, हमका 5000 चाही त चाही। अब की हम मेला देखे जाब त जाब, चाहे जैसे जाब, हाँ, एका जान लिहा। अच्छा सुन मोटकी, तहिका हम एक ठो जुगाड़ बतावत हई। कवन जुगाड़? जानत है, बाबू परसों रिटायर भए हे, अउ उनके खाता में 35 लाख रुपया आइ बा। त जा कौनो जुगाड़ लगाए के मांग ले कुछ थोर बहुत मेला देखे भर का, अउ चली जा मेला देखे। जाने, बहुत पैसा बा बाबू के लगे, कौनो जुगाड़ लगाए के थोर बहुत मांग ले अउ चली जा मेला देखे। उछिन्नी गाड़ू, हम तोहरे पे आए हैं कि तोहरे बाबू पे आए हैं? चली बाबू से मांग ली। अरे मोरी माई, कुछ समझा कर मोटकी, ऐसे ही देखत है हम बेरोजगार बैठा है, एक चवन्नी हमरे लगे नाहीं ना। हाँ तो तू आज से बेरोजगार बैठा है? वो तो जब से हमार बियाह भवा तब से हम तुहे देखत है, तू जिंदगी बेरोजगार है। हाँ हाँ जा मोटकऊ, जब हमरे लगे पैसा नाहीं ना तो जौन तुहे समझे को समझ लिया, जा। तोहार ऐसे सहुरवा बा, तब कहाँ से रुपया पैसा रहे तोहरे लगे? कहूँ जाबा एक आध महीना कमाई लेबा, ओकरे बाद बैठ ही जाबा घरे। यही घरे में बैठ के अंडा देबा, त का हुआँ ऊपर से पैसा गिरे बिना मेहनत के है? कहत हई मोटकऊ, फालतू ना बोली ज्यादा, चलिन जाओ हमरे लग से। चार दिन से कमात नाहीं है, त ये मोटकऊ जवन नाहीं तवन कहिहैं हमका। तोहरे साथे हमार बियाह होइगा, हमार जिंदगी जरि गए, हमार करम फूटि गवा। हमरे तो करम जरि गा मोटकऊ। उछिन्नी गाड़ू नाही त सबका मनसेधू अपने मेहरारू का 5-5 हजार, 10-10 हजार दे रहा थे कि ले जा धरे रहियो, जब कहूँ काम लागत लगायो। आ हमरे जब कहूँ कामो लागत है मांगा तब्बो नाहीं निकरत इनके। कहन दे दिया 5000 जाए मेला में देख आए, लेकिन इनके उछिन्नी गाड़ू कमाई मा आगी लागी बा, एक चवन्नी नाहीं दिए वाला है। इनके कमाए नाहीं जाए के मन कहत कि जाए कमाए लावे कहूँ से, यही घर ही में बैठा रही है जिंदगी भर। सढ़ुआइनी से इतना बढ़िया बतलात रहन, रोमांटिक बात, आई मोटकी आए के मारिस एकदम रंग में भंग कई दिहिस। अब चली चौराहा पे एकाध दुई कप चाय वाय पी, तंची मूड फ्रेश हुए, तब वही लागे सढ़ुआइन से बतलाई। का बताई भैया, 3 दिन होइगा हमका रिटायर भए, आ 3 दिन से यही घरहिन बैठा हई। पहिले रहत रहा, सबेरे उठत रहन, नहात धोवत रहन, चला जात रहन ड्यूटी, अपन वही टाइम पास होइ जात रहा। अब तो सरवा टाइम ही नाहीं पास हुआ, जैसे बैठे बैठे मिर्गी आवत बा। का बताई कैसे समय पास हुए। हे बाबू। का बच्चा? खाना वाना ले आई बाबू, खाबा? अरे बच्चा, अब्बे खाब दुपहरे, सबेरे से खाए है जौन भाई उहै नाहीं पचत बा, का खाई? हे बाबू, हमका कुछ पैसा के जरूरत ही रही। कैसन पैसा बच्चा? हे बाबा, जवइया रहन नैहरे, बहुत बड़ा मेला लाग बा, त 5000 रुपया मिली जात, त चली जाइत मेला मेलवा देखि आइत। अरे दादा रे दादा, का कही दुलहिन, 5000 रुपया लेबू मेला देखै की तो आए? वही बड़ा नीक नीक सामान मिलत है बाबा, धोती, कपड़ा, बर्तन, डिब्बी डिब्बा और सोटा। एका सोटा तोहरी ताई और ले आउब बाबा वहीं से। अरे बच्चा, तू रहै दिया हमरी ताई सोटिया खरीदै का, या हम सोटी खरीद लेहे हई। मेला देखै बदे एतना पैसा नाहीं ना हमरे लगे। कहो हे बाबू, काहे के नहकारत हया? आखिर सबका महतारी बाप अपने लड़के बच्चे के ताई त कमात है। उ तो बतिया ठीक है कहत यह बच्चा। अच्छा ई बतावा, केतना चाही तुहैं? 5000 बाबू। अच्छा, 5000, 5000 में काम होइ जाए? हाँ बाबू, 5000 में काम होइ जाए। हे बाबू हे, कैसन दीदी के पैसा दियात हा? अरे बच्चा, जवइया बाटी मेला देखै, वही ताई मांगत हईन 5000। त हमहू के दिया 5000, हमहू जाब मेला देखै, हाँ। अरे अब इकट्ठे कवन जरूरी बा घर छोड़ के मेला देखै जाए दूनो जनी का? अच्छा ठीक बा बाबू, ना जाब मेला देखै, लेकिन हमका पैसवा दिया, हमरे साड़ी वाड़ी नहीं ना, हमें साड़ी खरीदे के बा। हे बाबू, इनका पैसा ना दिया, हम साड़ी धरे है अपने बक्सवा में दुई ठो, अब एक ठो इनका दइ दिया भाई। नहीं बाबू, इनके मन का साड़ी हमें नहीं पसंद रहत, इनके साड़ी हम लेबै ना करब। हाँ रे बतैया, यह बतिया सही कहत है, सबका आपन आपन पसंद होत है। अच्छा चला ठीक बा बच्चा, तो तुहैं केतना चाही? हमें 6000 चाही बाबू। 6000? चला अच्छा ठीक बाटे, फिर जाई ले आई भितरिया से, दइ दी दूनो जनी का। कहाँ बुढ़ऊ, कहाँ चला हया? आ का रे मोटकी, केस तोन्हन दूनो मिला आज बुढ़वा का छेके हया? ए बूढ़ा, बड़की पतोहिया जवइया बा मेला देखै। आ छोटकी पतोहिया के कपड़ा वपड़ा ना, साड़ी वाड़ी खरीदवइया बा। त 5000 बड़की मांगत बा, 6000 छोटकी। पगलान है का बुढ़ऊ? पतोहुन का रुपया देखावत हा, हैं? एतना पैसा ना फालतू बा, पैसा ना दिए बा एक्को, एक्को जनी का। अरे हे अम्मा, बहुत मस्त मस्त गुरही जलेबी हुआँ बनत है, दुइ चार छत्ता तोहरी ताई लेहे आउब। नाही, तू रहै दिया मोटका, हमरी ताई जलेबी लावे का, हम ना खाब जलेबी। चला ठीक बा अम्मा, ना खाबू त जलेबिया बाबा खाई लेइहैं, और दोनवा तू चाटी लिहियो। हे अम्मा, देवाई दिया बाबू से पैसवा। हे मलकिन, हम तो कहत हई लड़िका हुए। चुप्पे रहे बुढ़ऊ, कहाँ पैसा धरे हा? कहाँ धरे हा पैसा, हैं? हे बाबू, ना हुए रुपयावा त गउहाँ बेच के दइ दिया पैसवा, चली जाई देखि आई मेलावा। हे बुढ़ऊ, ज्यादा छरछरा ना, रुपयावा ना रहे ना त केहू कामे ना अइहैं। नाही बाबा, हम मरत मरत ले तोहार सेवा करब। हे, हे देखा मोटका के कपरवा चढ़ी चली जाती है। इधर आओ। पैसा के बारे में एक्को को बताया ना, हैं, ना काहे ना रह जाबा। हाँ, हे बूढ़ा, तू सही कहती हा। अबहीं नक्षदिया का बेटवा पतोह, उनका मार के घरे में से निकाल दिहिन, खदियर दिहिन। हाँ, त देखे रहा, वैसे जाने रहा। अरे नाही बाबा, सबका बुद्धिया एक खान नाई रहते। हे अम्मा बाबा, हमरे सबके बेटा पतोहू खान थोड़ा है नल्ला, एकदम लल्लन टाप पतोह है, सबकी नाई थोड़ा करबै। अरे बच्चा, बूढ़ा सही कहती है, अपने अपने भतारन का कह दिया अब जाए कमाए, आखिर केतना दिन ले हम संभारी। अरे बाबा, जब लड़िका बच्चा होई जइहैं, अपने मूड़े पर भार पड़े, तब खुदे कमाए चला जइहैं। देखत हा, भतारे के पैसा कमाई नाई ना, लेकिन खर्चुआर एतनी है मोटका। हाँ, इनका 5000 चाही मेला देखै की ताई, 5000। हमार बूढ़ा हमका 5 पैसा देत रही मेला देखै के बहिनी, ये मोटका 5000 लेइहैं। चलिन जायो मोटका, जाके अपने अपने भतारन से कह दिया कमाए, अपने अपने भतारन से रुपया मांगियो, हमरे मनसेधू से ना मांगियो। अरे हे बूढ़ा, ज्यादा तौआ ना, जानियो, काहे जब बेटवा कमाए लाग होत तबे बियाह किहे होतू, काहे पहिले न कइ दिहियो? हाँ त नाय बेटवा रुपया कमात बा, खेती में कमात बा, त वही खेती में आके खा और सुकून से रहा, बस। बतावा, एनका मोटका का 5000 रुपया चाही मेला देखै का, 5000। और का हुआँ बूढ़ा 2 रुपया में केउ मेला देखत है? हुआँ जाब त कुछ खरीदब बरीदब कि खाली देख के चली आउब? हाँ त जा, जा अपने भतारे से मांग, मेला देखो। का भतारे से मांगी? बेटवा तोहार खुदे नालायक बा, त कहाँ से देइहैं? शुरुए से खपड़ी चढ़ाए हऊ, बैठाए हऊ यही घरहिन में, एक पैसा कमात धमात हइये नाहीं है, का जानी कहाँ से इनके बेटवा से मांग ली। अरे त जब सब जनी घरहिन में बैठाए रहबू, अचरम बांधे रहबू, कहूँ जाइन न दियबू, त का कमइहैं? हे बूढ़ा, एकरे साड़ी वाड़ी नाई ना, उ साड़ी के ताई पैसा मांगती रही। हाँ अम्मा, हमरे साड़ी नाई ना, हमें साड़ी खरीदे के बाय। देवाई दिया 6000 बाबू से। एक चवन्नी ना मिले, जाए के अपने अपने भतारन से मांगा और साड़ी लहंगा खरीदा। हैं। ठीक बा बुढ़ऊ, ना दिया, धरे रहा कुल रुपया गाड़ी के। जब मरे लागे दोनों जने, तो वही टिकटी पे लदवाई लिहा कुल रुपया। हैं। देखत हा बुढ़ऊ, रुपया नाई दिहा, तो सरापत चली गए। मरे मुरे के सब निहारी लिहिस। अरे बूढ़ा, एन्हन का देखा भाषा कैसे कहती हैं। हमें तो लागत बा, मरे के बाद एन्हन कफनवा न देइहैं। यह जान लिया बूढ़ा, तू आइ गयू बचाइ लिहू, नाहीं अबे हम दइ दीत पैसवा। अरे बुढ़ऊ, हम जाती रहन खेते, अब अचानक हमार निगहिया परि गए, कहन कैसन हमार दोनों पतोहिया बुढ़वा का छेक के खड़ी हईन, तब चली आयन देखै। अरे बूढ़ा, बिना मांगे एक लोटा पानी नाहीं देतिन कौनो। हाँ, सेवा पाती ना करिहैं और रुपया चूसे ताई आई गई रही। चला ठीक बा बूढ़ा, खाए पीऊ कि नाहीं, और जब कभो पतोहिया हमरे लगा आवा करे तो लपक के तू चली आवा करा। जानती नहीं है, हम दिल का मरीज है, हमरे आगे कौनो रोवे गावे लागत हिन तो हम सहि नाहीं पाईती। हाँ, हाँ, चला ठीक बा। बुढ़वा रुपया दिए के मन से रहा, लेकिन ई बुढ़िया तसमाही बुढ़ंती आए के बीच में रोड़ा परि गए। चला बूढ़ा, अब हम ऐसन दिमाग लगाउब, ऐसन दिमाग लगाउब ना कि तुहू का जानबू बूढ़ा। एक एक रुपया ताई ना तरसि गई बुढ़ंचा, तो कही वही लागे मोटकी काव कहती रही। हमका मेला देखे ना जाए दिही बुढ़ंचा। बतावा भला, रिटायर होइके आए हैं बुढ़ऊ, इतना रुपया लाए हैं, का हुआँ मर जइहें तो लाद के लइके जइहें, हैं? पैसा ना दिए दिही बुढ़ंचा। ओहो बहिनी, बेटवा बिटिया बिना, पतोहू बिना त मनई कमाए कमाए धरत है, हैं? लेकिन ई बुढ़ंची हमका दिए ना दिहिस पैसा कि बुढ़वा 5000 दियत रहा। का करे बुढ़ंचा, बुढ़वा के लइके अकेला खाती है, मस्कती है, तब उनका बेटवा पतोहू के साथे ना नीक लागे। बतावा बहिनी, बुढ़ंची आए के का नाई दिहिस बुढ़वा का, बुढ़वा पैसवा ही नाई दिहिस। चला बुढ़ंचा, अब तो हम यस पैसा निकारब ना कि जैसा चाही ना। तू कौने चक्कर में हयू बुढ़ंचा? अरे मोरी माई, गई रहन खेते धान देखै, एतना घाम बा, एतना घाम बा कि हमार त मूड़ सनकि गवा, एकदम हालत खराब होइ गए। दुलहिनिया, ए दुलहिनिया! का अम्मा? अरे दुलहिन, तनी एक लोटा पानी ला आवा तो। लिया अम्मा, पी लिया पनिया। ई का बा रे मोटकी, लोटा वोटा नाई रहा घरा में, पूरा घैलवा उठाई लायू। यहले भले डरमवा उठाई लाई होतिउ। अरे अम्मा, लोटा वोटा मिलता ही नाई रहा, कुल गदहरवा खाए पी के छिछियाए यहाँ यहर वहर परा बा कहूँ। हम कहन ले चली, बूढ़ा पियासी होइहैं ढेर के गगरिया थम्हाई दी। कहो मोटका, तोहरे सब जनी घर में से निकले के नाई मन कहत। ओतना गोबर कुल हगे रहे गोरू, लइके गएन ओका बहाएन, ओकरे बाद खेत देखि के तब लौटी हई। सबेरवा त हम गोबरा बहाए रहन अम्मा। का जानी कैसे बहाए रहू, दुइ खेप गोबर कुल निकरा लइ जाके बहाएन काछि के। तोहरे रिगिर के मारा कुछ ज्यादा पोकत होइहैं गोरुआ। रिगिर के मारा नाई मोटका, जब एतना गोरू वहाँ त होए ना गोबर। कहो हे अम्मा, दिन भर यही रुपया पैसा खेत बारी में हरदम आए रहा थिउ, कभो बुढ़ऊ के बारे में सोचा थिउ कि नाय? कुछ वनहु चाल चलन देखती है कि अपने मस्त है। कैसन बुढ़ऊ का चाल चलन रे मोटकी, का भवन का? हे अम्मा, जानत हयू, जैसे 18-19 साल का लौंडियवै लौंडवै रहत है, बहकी जात है, वही मेर के बुढ़ऊ को नगई है, हमें जनाती ब्या। कुछ कुछ ऐसे हमें लागत बाय। चुप रह तू मोटका, जिंदगी बीत गए, बुढ़वा कब्बो ऐसे करम करबै नाई किहिस, तुहे निगाह गलत देखाती ब्या। अरे हे अम्मा, हम अपनी आगे है, घेराऊ के पतोहिया का बाबा का जानी का पन्नी में लइके आए रहे ठुअंगा में, पकड़ावत रहे। अब हाँ, वही दिना देखन बगियवा में ऐसे घुघुटवा करे रही, बाबा बड़ी दियल ले ताकत रहे। अब कलिहा घेराऊ पतोहिया खेत निरावे गए रही, वहू पहुँच गए रहे बुढ़ऊ। तू न मोटका जवन बात बोलबू, तवन फालतू ए बात बोलबू। हैं, ऐसन बात बोल देबू कि हमरे गोली लाग जाए। अरे अम्मा, विश्वास करा, यक्कै दिन नाय, हम कई दिन देखेन बाबा का घेराऊ पतोहिया से बतलात, आ कुछ लियत दियत। चुप्पे रहू मोटका, ना अब्बे दुइ चार गारी तू सुनि लेबू। हे बूढ़ा, सही सही बतावत है त बहुत ऐंठत है, हैं? ई जवन टीकम टीक कइके घूमत है, झमकाए है झुमका झाला ना, जब लाग जइहे, चला जइहे केहू के हाथे में, तब पता चले। हमरी जान सही कहत बिया मोटकी। रुका रहा बुढ़ऊ छिन्नी गाड़ू, तोहार बुढ़ापा हम सफल करी थी, जौन तोहरे जवानी में आगी लागी बा। देखी तो कहाँ गा बुढ़वा उछिन्नी गाड़ा। आहा, सरवा बड़ा चढ़ान पर जात है सड़किया पाले, का जानी केतनी ऊँची सड़किया बनाई देहे। कहो हे बुढ़ऊ, कहाँ ये खेतहरिया तू टहरत हा? अरे मालकिन, गरहन मैदाने और कहाँ टहरत है? कहो बुढ़ऊ, रोजै तू लेटरिंगिया में जात रहा मैदाने, और जब से 3 दिन से तोहर रिटायरमेंट भवा बा, तब से तू बगिया में मैदाने आवे लागे कि कौनो नानी के चक्कर में आवत है बगिया में पड़ाव मारे? अरे हमरे बापा रे बापा, ई का कहत है रे बुढ़िया? अब हमार जाए वाली समय आए के बा, त हम इहे कुल करबै। बुढ़ऊ, मर्दन का हम जानी थी, मर्दन का नियत बिगड़त देरी नाई लागत, चाहे बुढ़ाई गा रहे, चाहे खटिया लागा रहे। देखत है बुढ़ंचू, तोहार चाल चलन सब बिगड़ी जाती बिया। अरे मोरी माई रे, कैसन चाल चलन रे बुढ़िया? मतलब हम बाथरूम में करे जाई खेते के बारी। बतावा ससुर, बुढ़ौती हमार झंडी बा। पहिले त कहिहौ ना जाते रहा जंगले में झाड़े फिरे। अरे बूढ़ा, तब ड्यूटी जात रहन, वही के मारा बाथरूम में बैठत रहन घरा, तब नहाए धोए के जल्दी ड्यूटी जात रहन। लेकिन अब तक दिन में घर ही रही थी, तब वही घर ही में बैठी। अब चला आई थी, अपन आधा एक घंटा घूम टहल ली थी बगिया बीरऊ में, तीन जी जीवान होइ जात है। जीवान कराई आवत है कि आवत है लौंडिया पटावे बुढ़ऊ, हाँ? चला है हमका सिखावे। अरे मोरे मैया रे, ई बुढ़िया पगलाई गई बाई। बतावा भैया, बुढ़ौती बियरा हम लौंडिया पटाउब? बूढ़ा कहती है हमार चाल चलन गड़बड़ बा रे रमवा हो। घिर्राऊ के पतोहिया से काव बतलात रहा तू बुढ़ऊ? काव दिहा वका ठंगवा में भरि के? कौने घिर्राऊ पतोहिया रे बुढ़िया? अच्छा, भुलाए गया बुढ़ऊ, जब ठुआंगा का ठुआंगा भर के लावा था, दिया था, तब नाय भुलाते। अरे रमवा हो, ई बुढ़िया पगलाई गए कि हमका पगलावे आई बाय? अरे बूढ़ा, झूठा बहम ना पाला। वही दिन हम बजरिया से आवत रहन, त घिर्राऊ ठुआंगा में सब्जी वब्जी देहे रहे। कहिन जात हा बाबा, वैसे हमरे घर पहुँचाए दिहा, उहै गा रहन दिया। अच्छा, मने मोटकी सही कहती रही, तू फुराई दिया गा रहा बुढ़ऊ। अब त बुढ़ंचू तोहार खैर नाई ना। अरे बूढ़ा पगला ना, काहे पगलाई गए हो? अरे बुढ़िया ई बताओ, जवानी में हम कुछ करबै ना कियान, अब बुढ़ौती में हम लौंडिया पटाउब? अरे रमवा हो। बुढ़ऊ हमार देह ना बारे, एका बताइ दिया थई, नाहीं जौन चार बार बचा बा कनवा पर ना, उहे उखाड़ी लेब तोहार, हाँ। देखी थी, दिन भर तू यहर वहर बैठा बतलात है सबसे। त का करी बूढ़ा, न कौनो काम बा, न कौनो धंधा, यही घरही में बैठे बैठे उबियाई थी, चार जने से बोल बतलाई ली थी बहरवा, त का पाई जात है? तब्बे त हमरे बोले खौरियाते रहे बुढ़ऊ। हम तौ कही काहे बुढ़वा एतना गुस्साई लागन न सहिन कर। आज से बुढ़ऊ तोहार खाना पानी एकदम से बंद। अरे जा रे बुढ़िया, के तोरे हाथ का खाबै करे? बतावा भला, ऐसन ऐसन कलंक जमन लगावे, ऐसे अच्छा बिना मेहरारून कर रहा है। कलंक नाय लगावत हई बुढ़ऊ, सही कहत हई हम, हाँ। करे बुढ़िया, का का सही कहत है? आ कवन काम हमेशा करे है? हाँ? जैसे तो हमरे ऊपर लांछन लगावत है। करे बुढ़िया, ई बता, जब शंका करे के रहा तब नाई शंका केहे, बुढ़ापी बियरी त शंका करे चली है। चुप रहा बुढ़ऊ, हैं? हमका ना सिखावा तू, बहुत देखे हई तोहार। चल ठीक बा रे बुढ़िया, ना देखे है त ना देख। हाँ, जा, त अलगे बनाओ खा। त अपनी राही रह, हम अपनी राही रह। कहाँ रहबा बुढ़ऊ, हैं? बेटउवन से कह के हथवा गोड़वा तोहार तुराई देब, हाँ, होई जाबा सानी त। जा बुढ़िया जा, त अपने बेटन पतोहन का लइके रहू, हम अकेले रह लियब, बनाई खाई लियब, हाँ। बुढ़ापी बियरा ये कलंक लगावे आए हैं। हाँ, हाँ, जा, जा बनावा खा। कहाँ हम तुहे बना के दिया ही नहीं आवत है। ना दिहू, हम बनाई खाई लियब, हाँ, जा। बुढ़ंचू नहीं के। तू से काम ना है बुढ़िया। जा बुढ़ऊ। तहू जा बुढ़िया। वाह रे बूढ़ा, कमाल कई दिहु। इहे त हम चाहत ही रहन है कि बुढ़िया बुढ़वा में खटक जाए। मजा आई गे मजा। वाह रे बूढ़ा बुढ़ऊ। बतावा हो भइया, जवन काम हम जवानी में नाई किहन, तवन हमें बुढ़ापा में कलंक लागत बा। पतोहिया, हे पतोहिया, तनी एक लोटा पानी ले आव तौ। बतावा भइया, केहू से बोलबा पाप होई गवा बाय। अरे का भा बाबा, अम्मा कुछ कही का? अरे बच्चा, ओकर बुढ़ंची के त नावा ही न लिया हमरे सामने। का भा बाबा, अम्मा से झगड़ा होई गए का? कुछ कही नहीं अम्मा? अरे पतोहिया, तैसे काव बताई, काव कहिस बुढ़िया, हमरे तो कहतउ सरम लागत बा। अरे बाबा, गरियाए वरियाए दिही का अम्मा? अरे गरियाए हुआ तब हमा कवन दिक्कत ही रही। कहत बा बुढ़िया कि घिर्राऊ के पतोहिया से बतलात है, घिर्राऊ के पतोहिया के राखे हया। अरे हमरी माई हो, का बाबा, ई कवन बात तू बताया? अरे बच्चा, अब का करी, हम तो खुदई धसी गा हई। अब बस करा बाबा, चुप रहा, हमरे खुदई लाजी लागत बा। बतावा ले बूढ़ा के, आ उनका अपने परानी के ऊपर ना विश्वास बा, यस मेर कहि दिही। अरे अब का बताई बच्चा, ऐसन बात आज कहि दिहिस बुढ़िया कि हमार एकदम सोचे ना हमरे चुकत बा। लेकिन काहे अम्मा ऐसा कहि दिही? हाँ, काहे कहीं कौनो तो कारण जरूर है होए। अरे हाँ बाबा, अब हम समझे। का समझे रे पतोहिया? हे बाबा, कलिहाँ मेलवा देखत टाइम पैसवा मांगत ही रहन है, त बूढ़ा नाई दिए दिहिन ही। तब के जब तू बजरिया चला गया हा, तब आए रहे उनके भतीज, उनके नैहरवा से। दियखन बाबा, एक थुआ का रुपया गठियाए के दिही ही अपने नैहरवा, अपने भतीजवा का। अरे, सही कहत है रे पतोहिया। हाँ बाबा, हम अपनी आँखी दियखन है। कहो बाबू, ई बतावा, कुल रुपयवा अम्मा के दे दिया था का धराई का? हम दियखन है बाबा, एक गड्डी रुपया रही अपने भतीजे के दिहिन ही। अब वही के मारा तुमसे झगड़वा किहिन ही। सोचे होइहैं बुढ़वा से झगड़ा कैली, तौने बुढ़वा हमसे पूछै ना। हाँ रे पतोहिया, तै सही कहत है। और का बाबा, वह बहाना से तुमसे लड़तिया है। हाँ बच्चा, तू सही कहत है, तब्बे बुढ़िया हमसे बाजत बा आज। हाँ, जौने पूछा ना बाबा, रुपयवा का होई गए। बतावा भला, सारी जिंदगी हम रुपया कमानन, लेकिन अपने बेटवन पतोहुन से लुकुआए लुकुआए, चोराए चोराए, कुल रुपया बुढ़िया का दिहन। लेकिन ई बुढ़िया हमरन पीठी में छुरा भोंकि दिहिस, नैहरे रुपया दियत ब्याय। हे बाबा, जाए दिया, टेढ़ुआनी है बूढ़ा, वही टेढ़ुआनी रहे दिया। तुहे जवन लागे खाना पीना कुल हम दियबे, तोहार कपड़ा लत्ता छाँटब, पहिराइयो दियब। अरे नाही बच्चा, कपड़वा छाँटि देबू तो हम पहिर लियब अपने हथवाई। अरे ठीक बा बच्चा, तू तो करबे करबू, हम जनते हई, लेकिन पहिले जाई बुढ़ंचा खबर लइके आई, जाई बुढ़ंचा से पूछी काहे हमार रुपया दिहिन अपने नैहरे। अच्छा ठीक बा बाबा, जात है, लेकिन हमार नाव ना लिहा। नाही बच्चा, हम तोहार नाव ना लियब, हम अपने तरीका से पूछब। हाँ। ठीक बा बाबा, जा बूढ़ा खबर लिया। अब तू चिंता ना किहा बाबा, हम तोहे खाना पीना कुल तोहार दियखब। हाँ। अरे ठीक बा दुलहिन, जब इतनी लायकदार पतोह बा हमार, तो हमें चिंता करे कवन जरूरत बा? जाई पहिले हम बुढ़िया के हड्डी गुड्डी तूर के आई। जा बुढ़ऊ जा, अब दोनों जने लड़ झगड़ के यहरी वहरी हुआ तब हम फायदा उठाई। हे बूढ़ा हमसे लड़ब रोज छोड़ि दा, हे बूढ़ा हमसे लड़ब रोज छोड़ि दा। तू डारी डारी चलबू हम पात पात चलबे, तू डारी डारी चलबू हम पात पात चलबे। हे बूढ़ा ज्यादा चालाकी करब छोड़ि दा, अरे हे बूढ़ा ज्यादा चालाकी करब छोड़ि दा। अरे बहिनी, गाना बजाना छोड़ा, चला देखा दा बुढ़िया बुढ़वा कवन महाभारत हुअत बा। अरे मोरी मैया हो, हम तो सोचा ना रे, अरे बुढ़वा उछिन्नी गाड़ा, बुढ़ौती में करे जवानी चढ़े। अरे राम हो, अरे बप्पा हो। अरे हे बुढ़िया। का आय बुढ़ऊ? अब का लिए आए है हियाँ? ए बुढ़िया, हमरे पेंशन का जितना पैसा मिला बा, कुल हमका लाए के दे। और यही लागे लाए के दे। एको मिनट का समय न देब हम तहिका, तुरंत लाए के आया। क्या था पैसा बुढ़ंचू? हमारा नाई ना खर्चा, तुहे पैसा दे दी कुल। अरे बूढ़ा, तोहरे कवन खर्चा बाय? भाई भतीजे के दिए के बाय। कैसे भाई भतीजा? बड़ा तू हमारा भाई भतीजे के दिया था रुपया। मार तू कमाए कमाए लाए के गांज देहे है, हम भाई भतीजे के बांटा थई। ज्यादा बहस ना कर हमसे, लाए के दे दे हमार कुल रुपया जल्दी। वाह रे बुढ़ऊ, बार भले नाई ना एक्कौ मूड़े में, लेकिन मारे लौंडन का फेल कई दी है आज। करे बुढ़वा उछिन्नी गाड़े, कौने भतार काटी चक्कर में पड़ा है तैं, आय? कौने के दिया भी तैं रुपया लाई जाए के? हाँ, बताई दे यही लागे, नाई जाए बार बाबा कुल उखाड़ लिया बुढ़ंचू, कौने भतार काटी चक्कर में लाग है तैं? चल बुढ़िया, जब तुअर यही अंधियारी बा तब ठीक बाय, जौने से तैं हमार कलंक लगावत है, वही के लाई जाए के दिया बे। बोल, अब बोल बुढ़िया। जब तुअरे मन मा इहै पाप बा कि हम कौनो का राखे है यह बुढ़ौती मा, त फिर दे हमार कुल रुपया, दे, हम लइ जाब वही के दियब। ना दियब। कैसे ना दियबू? काहे ना दियबू? हाँ? ना दियब, ना दियब। लाइ के रुपयवा दिया बुढ़िया, नाहीं मारब दुइ सोटा, सही होइ जाबू। जा जल्दी पैसा लइके आओ। ए उछिन्नी गाड़ू बजरंगी का नाना, तोहरे बुढ़ौती में जवानी चढ़ी बाय। हाँ बुढ़ंचा, हाँ, हमरे जवानी चढ़ी बाय। 16 साल का लवंडा भवा हई। जा पैसा लइके आओ हमार। ना लाउब भैया काटू, ना लाउब। लाइ दे दिया रुपया, नाहीं बनाई दिया बब्बे बूढ़ा तुहका, हाँ, बुढ़ापा तोहार अब्बे हम सफल कइ दिया। नानी नैहर सम्हारे चली हई। अरे लाइ आओ बुढ़िया, लाइ आओ, नाहीं अब्बे वही घर में आइ के मारब तहिका सोटवा सोटवा। ले बुढ़वा ले, ले तहिका बेमारी पकड़ाई ले, लाई जा डाल ले अपन कुल रुपया। लिया तोहे बेमारी पकड़े, लिया खा रुपया। हम खाई और चाहे उड़ाई, तुसे कवन मतलब बा बूढ़ा? उछिन्नी गाड़ू, काहे नाय मतलब बा? हमहू आधे हिस्सेदार हई, आधा हमई दिया, तब लिया। कहत हई छोड़ दिया बुढ़िया, छोड़ दिया, एक चवन्नी न तुहका दियब। कैसे ना दियबा? आधा हम लियब। लिया बुढ़िया, रुपया लियबू, लिया। हमार आधा हिस्सा दइ दिया, नाहीं ठीक ना पड़े बुढ़ऊ। ले बुढ़िया ले, ले 500 लइ जा। कहो बुढ़ऊ तुहका भगउताई लूट के लाई। 36 लाख हमार 500 रुपया हमें दिया था, हाँ? हाँ? यही 500 रुपया से हमार जिंदगी पार होइ जाए। अरे बूढ़ा, तोहार बेटउवै है ना तोहार जिंदगी पार करैत हैं? जा, ले जा 500 रुपया, ना भाई हम ना दिया बुढ़िया। वाह रे बुढ़ऊ वाह, कमाल कइ दिहा, इहे तो हम चाहत रहन। अब लखत का बा बुढ़िया, जा निकला। अरे मोरी मैया रे, कुल रुपयवा लइके चला गा बुढ़वा। ई भगवती का लूटा काव करैया बा, यही बुढ़ौती में करे जवानी चढ़ी बा। देखा केकरे मूड़े माथे लागत है कुल रुपया। हाय राम हो, इतने मशक्कत के बाद बुढ़िया कुल रुपया दिहिस। अरे का भवा बाबा, कैसन पसीना छूटी गवा? अरे का बताई रे पतोहिया, बुढ़िया बड़े मुश्किल से रुपया दिहे बा। लड़ाई झगड़ा मार पीट कुल होइ गए, तब कहूँ जाए के हमरे हाथे रुपया लाग, नाहीं बुढ़िया दियत ही नाहीं रही। अच्छा किहा बाबू जौन बूढ़ा से रुपया छुअरी लिहा, नाहीं कुल रुपया अपने नैहरवा पहुँचाए देती। हाँ बच्चा, सही कहती है। हे बाबा, रिसियाए दिया बूढ़ा का, हाँ, चिंता ना किहा, तोहार खाना पीना, उठब बैठब, बिछौना बिछौना कुल हम बिछाए दिया करब, हाँ, कपड़ा लत्ता छाँट दियब, पहिराए दियब बाबा, तू टेंशन ना लिहा। अरे बहिनी, माल पानी बुढ़ऊ क हाथे मा आइगा, अब बुढ़ऊ का पटरी आई। अच्छा हे बाबा, ई बतावा, रसगुल्ला खाए के पानी पीबा कि गुड़ खाए के पानी पीबा? बतावा, हम दन्न से लइके आई। अरे ला आवा दुलहिन, कुछ ला आवा, पियास बड़ी जोर लागी बा। अरे हे बाबा, हम कहत हई, ई बेगिया लइके कहाँ टहरबा? लावा दइ दिया, हम पैसवा धइ आई घरा में। अरे नाही बच्चा, पैसवा का करे दइ दी, पैसवा ही हमरे लगे वही रहइ दिया। अरे बहिनी, लागत बा बुढ़वा ऐसे ना माने। अच्छा बाबा, गोड़वा पिरात बा, हे लावा मींज दी। अरे नाही रे पतोहिया, गोड़ वोड़ हमार ना पिरात बा, रहइ दे मींजइ का। जा पनिया लइके आओ, हमरे पियास लागी बा। अच्छा ठीक बा बाबा, की गयन की आयन लपक के। कहो भैया, ई पतोहिया त हमार जैसा रास्ता चेंज करत बा कुछ कुछ, बड़ी सेवा करत बा हमार। लिया बाबा लिया, रसगुल्ला खाए के पानी पिया। अच्छा लावा दुलहिन लावा, दिया हमरे हथवा में, हम खाए के पी लियब। अरे नाही बाबा, अब हमरे रहते तू अपने हाथे से खाबा? मुँह खोला बाबा, हम खवाए दी। अरे दादा रे दादा, ई हमरे पतोहिया का नियत कुछ ठीक नाहीं लागत बा हमका। खोला बाबा मुँह, काहे खिसियात हया? अरे भैया, जिंदगी में कभो सोचा नाहीं रहन कि हमार बुढ़ापा इतना सुंदर होई। अरे बाबा, खिसिया काहे निपुआरी लिहा? मुँह खोला, रसगुल्ला खवाई। हाँ, अब अपने हथवा से पनियो पियाई। टिड़िन, टिड़िन, रुका बुआ फुफ्फा लोग आए, मौसी मौसिया लोग आए। कहानी का आधा भाग देख लिहा, और अगले भाग में का हुआ था, एका देखे ताईं इंतजार करा शाम के। अगला भाग बहुते मजेदार बा। अगले भाग में का हुए वाला बा, का बूढ़ा पतोहिया चक्कर में पड़ी जइहैं कि ना पड़िहैं? अगर पड़ जइहैं तो बुढ़ऊ साथे का हुए, ई सब देखे अगले भाग में। तब बुआ फुफ्फा लोग अगर पहिला भाग नीक लाग हुए तो दूसरा भाग जरूर देखत जाया, काहे से बहुते मजेदार बा। तो चला थाई फिर मिला जाए शाम का। हाँ तो भैया बहनी, इंतजार का घड़ी खत्म। ये कहानी का पहिला भाग 3 बजे का रहा चैनल पर, अगला भाग देखा अब। देखा पतोहिया अपने प्लान में सफल हुआ थी कि बुढ़िया। तो हम तो चलन अपने अड्डा पर, अब आप सब जने लिए वीडियो का आनंद। टिड़िन, टिड़िन। अरे पतोहिया, हमरे तो लाज लागत ही बाटे, तैं अपने हथवा से खवावत है तो। लहे दे लाओ, हम खाई ली। अरे नाही बाबा, काहे खिसियात हा? अब आदत डाल लिया, अब हम खाना पीना कुल अपने हाथन से तुहे खवाउब। अरे दादा रे दादा, हमरे तो विश्वास ही नाहीं होत बा, लागत बा जैसे हम सपना देखत है। अरे दादा रे दादा, हम तो सोचे नाहीं रहन हमार बुढ़ापा इतना हसीन होइ जाए। कुली हमहिन का ना खवाई दे पतोहिया, हने ले तहूँ खा, मुँह खोल, हम खवाई तहिका। लावा बाबा, खवावा फिर। अरे हमरे मैया रे मैया, ई दसा देखा, हमार बबुआ पगलाई गवा है। चल थई अब अपने माई से बताउब। अरे दादा रे दादा, घोर परलय आइगा बहिनी, अब धरती ना बचे, अब परलय आवे वाली बाय। परलय त अउबे करे, खाली अपने माई से बताई दी बस। हे बाबू, अब हमें रहाई दिया खवावे का, अब तू कुल खाई लिया, पनिया पी लिया। हाँ दुलहिन, ठीक बा, खाई लिया थई। अच्छा हे बाबू, रात बिरात चाहे जब तुहका चाहे जौने चीज की जरूरत पड़े, तुरंत हमका बलाया, हम फट्टे पहुँचब। तोहार कपड़ा लत्ता छाँट धोए के प्रेस कई के कुल हम धरबे, हियाँ तक कि पहिराइयो दियब। आधी रात हमका बलौबा, आधी रात हम हाजिर रहब बाबा। जवन कुछ मंगबा तोहरे हाथे में लाई के दियब। अरे ऐसा कुल बात ही ना कहा बच्चा, नाहीं मन बड़ा चंचल हुअत है। जा बाबा, ऐसन कौनो बात ही नाहीं ना। आखिर पतोहिया है तो हुई तोहार, घर का ही बात ही आए। तुहे कौनो दिक्कत ही नाहीं ना दुलहिन? नाही बाबा, हमें कौनो दिक्कत ही नाहीं ना। अरे दुलहिन, पतोह रहे तो तोहरी खानी रहे। अरे बाबा, हाड़ मांस के शरीर बा, एक दिन वैसे माटी मिली जाए। अच्छा फिर ले पतोहिया, कुछ खर्चा पानी धइ ले। आहा, 500 के नोट। और सुन पतोहिया, आज से ना चाहे जब तहिका चाहे जौने चीज की जरूरत पड़े, त हमसे तुरंत बताए, तुरंत हम तहिका पैसा दियब। चला ठीक बा बाबा, हम तुरंत ही बताउब। अब आज से हम तुमका बाबा ना कहब। बाबा ना कहबी? बाबा ना कहबी तब केहू सुने तो? बाबा के ना कहब, अरे ना कहब, आने आने दूसर कुछ रहे। हाँ ठीक बा फिर। अरे कैसन बाबू, एक्को दाई ताकत नाय हया? अरे का ताकी रे पतोहिया, हमरे बड़ी लाज लागत बा। कभौ ई कुल किहे नाय हई ना, हमरे बड़ी खिसियाई लागत है। खिसियात है जा बुढ़ऊ। अरे दादा रे दादा, बतावा ससुर, हमार बुढ़ौती एतनी सुंदर। का बताई, एक्कौ हमरे समझ में ना आवत बा। कुछ तो डरी लागत है लोक लाज का। आखिर समाज काव कहे। चला हटावा, जवन हुए तवन देखा जाए। समाज का ऐसी का तैसी, का ससुर नाय करत बाय। हो देखा बहिनी, पैसा की ताई भौजी हमरे बाबू के चक्कर में परी हैं। कैसन गबर गबर बिस्कुट खवावत ही रही। हे रुका, चला चलत हई अम्मा से बताउब। माई रे, हे माई! का बिटिया, आइ गई पढ़ी के? अरे माई, पढ़ाई वढ़ाई गई भाड़ में। आज हम जवन चीज देख लिहे हई कि तही से बताई दियब त तै बेहोश होई जाबी। का देख लिहे रे बहिनी? भतार वटार देख लिहे का? अजगर वजगर निकरा रहा रही हम। अरे नहीं माई, अजगर फजगर कुछ नाहीं देखे हई। जवन चीज देखे हई ना कि सुनते भर में तोहार होश ठिकाने लागी जाए। अरे भतार काटा, का देखे हई? बताओ तू काहे नाहीं जल्दी? हमार बीपी बढ़ावती यहाँ। हे माई, आज हम पढ़ के आवत रहन ना, तो देखे नहीं मड़ैया के लगा बाबू बैठा रहे, और वही खटियवा भौजी बैठी रही बगलिए। अब भौजी बाबू के रसगुल्ला खवावती रही, और बाबू भौजी के रसगुल्ला खवावत रहे। भाग, ई का कहत है रे हरामजादी? अरे माई, हम अपनी आँखी से देखेन है, तोरे विश्वास नाहीं हुअत बा। का रे बहिनी, ई बुढ़वा एतना खराब बा। बतावा, हम झगड़ा काव कइली हन, बोल चाल काव बंदी कइली हन, ई बुढ़वा एतना गिर गवा। अरे माई, कुछ पूछू ना, हमार तो दिमाग खराब बा आज देखी के। अरे हम कही तू बुढ़वा भगवती काटा, ओकर दुनिया पचहन निकरे, ऊ अगर गलत बा, ई तुहर भौजैया काहे ऐसा करती बिया? अब का जानी माई का मिलत बा उनका, हमार तो खुदे खोपड़ी सनकी बा, हम का कहबे करी। ई कैसे कुल का हुअत बा रे? चल देखी तो। हाँ चल माई, चल देखू तो। आहा, कहाँ गई बूढ़ा, ना देखाती हैं। आई भले ना देखाई बुढ़िया, जाए अपने चूल्ही भाड़ में, है नहीं तो। बूढ़ा चाहे हमार सेवा पाती करे, चाहे नौज न करे, पतोहिया तो हइये बा हमार सेवा करे की ताई, हैं। ओ देख अम्मा, दादा तो हियाँ बैठा हैं दुआरवा, यहीं से वहीं गए ना अपने सब। बतावा भला, पूरा गाँव हम हियरी आयन टोला मोहल्ला, ये उछिन्नी गाड़ू हियाँ दुआरवा आके बैठा हैं। कहो बुढ़ऊ, तुमका भगवती माई लूट के लइके जाए, यही बुढ़ौती में तोहरे जवानी चढ़ी बा। का बा रे बुढ़िया, कैसन तई उल्टी सीधी बात करत है? उल्टी सीधी बात हम करत हई कि तू उल्टा सीधा काम करत हा बुढ़ऊ? काव भा बूढ़ा, काव भा, मार खौरियान है। सुनत हई पतोहिया तुहका बिस्कुट खवावती रही, तू पतोहिया खवावत रहा। बिटियावा बताइसि हमसे, स्कूल से आवती रही पढ़ के त देखिसि तोहरे दूनो जने का, अब आके हमसे बताइसि बुढ़ऊ। बक बुढ़िया, कवन कहिसि? बिटियावा कहिसि, बिटियावा गई रही पढ़े, तुहका देखिसि वहीं, देखिसि पतोहिया खवावती रही अपने हाथे से, तू पतोहिया खवावत रहा। अरे भगतू बूढ़ा, का तू उल्टा सीधा बोलत यहा? अरे बुढ़ऊ, काहे बुढ़ौती में सठियाइ गवा हया, तोहरे जवानी तोहार समाती नाई ना। हमार जिंदगिया काहे बर्बाद करे पे लाग हया? अरे बुढ़िया, काहे क हमरे जियरा का लाग गा है ताई, आय? तोहन दूनो मिला क हमइन मिली थी। ताई कहती रहे घिसियावन के पतोहिया क हम राखे हई, तुहर बिटियावा कहत बे तोहरे भौजैया के राखे हई। अरे ई हमार जिंदगी होई के बा कि एकदम काव बताई तनन काव करबे हया। आखिर काव करैया हया तनन हमरे जियरा का, आय? सोझे नाई रहै दियत हया। का करी बुढ़िया, आपन जान मान दई दी तबे तोहन सोझे रहबा। का जान दई देबा बुढ़ऊ, का जान दई देबा? तोहार तो नियतिये खराब होई गए बा। अच्छा, मने हम पैसा आपन काव लई लिहन, तोहन हमें बदनाम करे प उतारू होई गया। बदनाम होए वाली बात नाई ना बुढ़ऊ, तू हमका धोखा दियत हा, धोखा। पहले तो ई बताओ, कौन कहिसि तही से, आय कवन आग लगाए बाय? केउ ना आग लगाए बा, तोहार बिटियावा खुदे देखिसि, बिटियावा बताइसि हमका। अच्छा, बिटियावा बताइसि, अब हम समझे। का समझा बुढ़ऊ, का समझा? अरे बिटियावा तोहारी आई रही हमसे पैसा मांगे 500, कहा कि 500 दे दिया दादा, हमरे सहेली के बर्थडे बा, जाबे केक लइके जाब हम। तो हम 500 रुपया ना दिहन, डांट के भगाई दिहन, वका कहन कहूँ घूमे ना जाए के बा। हाँ, तो कहती रही कि पैसा ना दिया तो तोहार बुढ़ौती हम सफल कई दियब। हाँ, कहा कि तोहरे बुढ़ौती में आगी लगाई दियब, तू का समझे हया? अब हम ना जानत रहन कि यही मेर आगी लगाए ऊ। अरे उ जानत बिया ना कि भाई माई बतिया ना जानतीन, तबे जाए के तुहसे आगी लगाए बा कि जौने माई जाए और दादा कब्बे दुई चार डंडा कसाए, तब्बे आगी लगाए बा तोहार बिटिया बा कि जौने दूनो जने में और हुआ झगड़ा। ना, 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 तोहार बात हम एकदम ना मानब, तू बहुत खतरनाक होई गवा हया। रह जा, हम अपने बिटिया के बलाए दियत हई। बिट्टी, ए बिट्टी, यहाँ आ त बिट्टी, यहाँ आ त। आओ, हम इनके बुढ़ऊ के मनई के हम करब अब। काहे घबराता है? अरे मोरी मैया, वो कहाँ से दिया खेले है भला? बताओ बहिनी, बताओ, का तै देखे है? माई रे, हम अपनी आँखी से देखेन है, दादा अपने हाथे से भौजी के छेना खवावत रहे, अब भौजी इनका छेना खवावती रही। हरामजादा, मारब यही छड़िया वाला तो है नकुनवा टूट ही जाए। हाँ, उल्टा सीधा जब आड़ुआ पर लगाउबू तब, हाँ। ए बुढ़ऊ हैया काटू, हमरे बिटियावा का उमर बा, तोहार सहुरवा नाई ठीक बा, तू खुदई गलत हया बुढ़ऊ, खुदई। कवन सबूत बा रे बुढ़िया? हाँ, कवन सबूत बा हम गलत हई? कवन सबूत बा बताओ? पैसवा नाई दिहन बूढ़ा, वही के मारा दुनिया भर का कलंक लगावती है सब जनी। हाँ, आ तू हरामजादा बहुत आग लगावती है आजकल। हाँ, तोरे बियाह में 1 रुपया ना दियब हम। हाँ, एक चवन्नी खर्चा ना करबे। आग लगावती है हरामजादा। हाँ, मारब यही ठंगनिया लाए, तोहार मुँह टूटी जाए। हे बुढ़ऊ छिन्नी गाड़ू हे, हमरे बिटिया क हाथ ना लगा ना, तुहिन का हम गिराई दी। रह जा बुढ़ऊ, तू ऐसा ना ठीक है। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, मार डारिस बुढ़िया। अरे बापा रे बापा, बुढ़िया से तो हम जीत ही ना पाउब। चली अपन जियरे बचाई के भागी। आवा बुढ़ऊ, तोहका भगवती माई पकड़ के लइके जाए, आवा। खदेर ले माई, खदेर ले। जबले सोझ ना होई जाए, कबूल ही ना दिए, तबले छोड़ी सुना। अच्छा भवा अपने दादा के बारे में सारी बात ये अपने माई से बताई दिहन। अब हमार माई हमरे दादा के सुधारी ले जाए, लेकिन भौजी कैसे सुधरिहैं? हाँ, चलत हई भैया से बताउब, तौने वे भौजी के सुधारे। का रे बहिनी, मटकी कहाँ बा? सबेरे से हम खेते में गा हई, एक लोटा पानी नाई मैं दे पाई। अरे भैया, जब तोहार चिंता फिकिर रहा है भौजी का, तब तो पानी दाना लइके आ जाए। का मतलब रे छोटकी, का कहे चाहत है? अरे भैया, भौजी दूसरे चक्कर में पड़ गए हैं, तबे नाई तुहे ध्यान दियती। कौने दूसरे चक्कर मा रे छोटकी, साफ साफ बतौती काहे ना? ए भैया, हम पढ़ के आवत रहन है, त वही मड़ई पे देखेन है, भौजी बाबू का रसगुल्ला खवावत रही, बाबू भौजी का रसगुल्ला खवावत रहे। हरामजादा, मारब तहार मुँह पछवा खोई जाए, हाँ? दुनिया भर का पंचायत करबू त। पढ़ाई लिखम दिमाग ना लगाऊ तू, यह फालतू के बात कहीं तुहे आवत है। कहाँ देखे रे? हाँ, के बताइसि? हम अपनी आँखी देखेन भैया, अपनी आँखी। हरामजादा, तू पढ़ाई लिखाई जात हो कि जासूसी करे जात हो चारी ओर, हाँ? भौजाई के बारे में तनी गंदी सोच रखा थी। हमार मेहरारू ऐसा ना कह सकत। भाग यहाँ से, भाग। जा, हमरे सामने नजर ना आए तैं दोबारा, देखाए ना पारी हमरे सामने। ओ देखा, बतावती भई सही सही बात, ऊपर से हमइन का डरता भई। जा, न मनबा त नौजे न मनबा। हाँ, जब चक्कर में परबा ना तब पता चली। हाँ, हाँ, जा तैं जा, हमें परे दे चक्कर में। बतावा, हमरे मेहरारू के खिलाफ यतना ही उल्टा सीधा बोलत बिया। उहै एक दुई टहल करे के ताईं इनका कहिकाव दियत है, झाड़ू साड़ू लगावे के ताईं, कहियो कहियो बर्तन मांजे के ताईं, वही के ताईं ये चिढ़ी रहत हिन वसे। अरे टहल करे के कहत है त एकै का मतलब हुए कि ओकरे चरित्र पे उंगली उठाउबू? मार त, मार त सही कह दियब, दोबारा हमरे सामने ऐसे बोली त। पतोहिया, हे पतोहिया, अरे हियाँ आओ। का बा बाबा, मूड़ ऊड़ पिरात बा का? अरे मूड़ ऊड़ तई छोड़, हमका बड़ी टेंशन होइ गई बा। काहे, का बाबा? अरे पहिले यारी बगल दिया, केउ देखत तउ नाई ना? नाही, केउ नाई ना बाबा। अरे तू बतियावती है हियाँ खड़ी होई के, जैसे वही दिन रसगुल्ला खवावती रही, का जानी कहाँ से बिटिया देख लिहिसी। अरे हमारी मैया हो, तब का कहा है? अरे काव कही, बुढ़िया हमसे बाजती रही, हमें सोटा लइके खदेर खदेर मारिसी। अरे हमारी मैया हो। अरे दादा, अरे दादा, देखो तो कौनो आवत तो नाई ना, ना जब देख लिए। अरे बुढ़ऊ झूठे डरात है, केउ नाई आवत बा। अरे का करी रे पतोहिया, हमार जियरा ऐसा धक्का धुक्का, धुक्का पुक्का, धुक्का पुक्का करत बा। अरे बुढ़ऊ तू तो झूठे डरात है, ई ना सोचा कि हम बुढ़ान है, ई सोचा कि हम 18 साल का लवंडा हुई। अरे पतोहिया, जब बुढ़िया पीटे लागत है धई के छड़िया वाला के, पिछुड़वा खूने लागत है, तब ना जनाए पड़ता है कि 18 साल के है कि 58 साल के। हे बाबा, एक ठो बात कही? हाँ, हाँ, कहो पतोहिया, कहो। अब ये से हमार तोहार मिलन न होए, ये सब ठिकाबे न करे। हाँ, तब कैसे ठिकाए? एक काम करा, कौनो बहाना से एका बुढ़िया कहूँ खदियारा, नैहरे वैहरे भेज दिया, तब हमार तोहार गंगा जमुना का मिलन हुए। अरे हाँ रे पतोहिया, तही त बहुत सही जुगाड़ बताइस। जबले बुढ़िया रहे तबले जान लिया कबाब में हड्डी न रहे। हाँ बाबा, उहै तो। लेकिन का रे पतोहिया, बुढ़िया त मान थई हम नैहरे पठाई दिया कौनो दिमाग लगाए के, लेकिन बेटउवा सार जवन बाय। अरे बाबा, वनका त तू बिल्कुल चिंता ना करा, उनका हैया कटौक बिहाने हम परदेस खदियारा। अच्छा, परदेस खदियार दिया भी? हाँ, देखा बिहान हम दिमाग लगाए के उनका परदेस पठाउब। हाँ, एकदम जान लिया रास्ता साफ होइ जाए। अच्छा, ठीक बा पतोहिया, जात हई हम बुढ़िया का कौनो दिमाग से ओका नैहरे पठाउब, और तब बेटउवा के परदेस पठाई दे। हाँ, तब अपने दोनों जने रहा जाए खूब सुकून से। अरे पतोहिया, सही कहत है रे। ससुर घर देखियो, हरे मोरी गोइया, ससुर घर देखियो, ससुर घर देखियो, हरे मोरी गोइया, ससुर घर देखियो। हमरे ससुर जी के बड़ी बड़ी मोछिया, हमरे ससुर जी के बड़ी बड़ी मोछिया, मैं कैंची लइके काटियो, अरे मोरी गोइया, मैं कैंची लइके काटियो, मैं कैंची लइके काटियो, अरे मोरी गोइया, मैं कैंची लइके काटियो। मोटका बैठी यहाँ अकेले मा, चली पूछी इनसे तब। का रे हे मोटकी, ई बताओ, का हम सुनत हई उल्टा सीधा? अरे हम ई कहत हई मालकिन, बिट्टी कहत रही कि बाबू को बिस्कुट खवावत रही, इहे कुल बतावत रही। उछिन्नी गाड़ू, कमाई धमाई का कुछ ना, एक पैसा कमाई धमाई हइये नाहीं ना तोहार, तो आग लगउबे करिहे सब जनी। तुहू चार पैसा कमात होते, चार पैसा तोहरे हाथे में होते ना, तब उल्टा सीधा कलंक ना लगउतीन सब जनी हमरे ऊपर। जानतीन है इनके मनसेधुआ कुछ कमात धमात हइये नाहीं बाटे, तो जौन पइहे तौन कहबे करिहे। आ तुहू कमात होते, तो हमहू सबके बतकही ना सुनित। अरे हमार तो करम फूटी गवा निठल्ला मनसेधू पाई के। आ तुहू कमात होते, तो हमहू सीना ठोक के रहित सबके सामने। अच्छा मोटकी रुआउ ना, रुआउ ना मोटकी, रुआउ ना, यही लागे आज हम जात हई कमाए बम्बई। सही कहत है। हाँ मोटकी, चल हमार बैग वैग भर दे, आ हम यही लागे जात हई बम्बई। जबले ढेर के रुपया कमाए ना लियब, तबले लौटब ना। अच्छा ठीक बा, जल्दी आवा, जल्दी, हम बैगिया भर के धरे है पहिले। का बताई बहिनी, हमरे मनसेधू सरकारी नौकरी रही, एतना हंसता खेलता परिवार रहा हमार, का जानी केकइ नजर लाग गए, हमार पूरा परिवारवइ चौपट होइ गवा। बुढ़वा तब अपने रंग में होइ गए, पतोहिया तब अपने रंग में, एकदम हमरे घर के माहौल ही खराब होइ गया। बूढ़ा, हे बूढ़ा। का बा बुढ़ऊ, हमसे तो तू बोला ना करा। हाँ। अरे बूढ़ा, का हम तुमसे चपक के बतलाए ना आए हई? तोहरे नैहरवा से फोन आए रहा, तोहरे भैया के एक्सीडेंट होइ गवा बा, बहुत सीरियस है, भर्ती है, जाबू न देखाए? अरे मोरी माई हो, ई का कहत है बुढ़ऊ? अरे नाही बूढ़ा, सही कहत है, झूठ बोल के का पाउब हम? तोहर भतीजवा फोन किहे रहा हमरे मोबाइलिया पे। अरे तो लावा हमरा बतिया कराई दिया तिनची। अरे तो मोबाइल हुआँ ना अलाउ बा, एकदम फोन करके हमसे बताइ दिहिन ही, और उहउ डॉक्टर के मोबाइल से फोन किहे रहे। हुआँ घर मा, अस्पताल मा मोबाइल ना ले जाए दियत है केहू का। डॉक्टर के मोबाइल से फोन करके हमें बताइ दिहिन, ओकरे बाद काट दिहिन तुरंत। अरे हमारे भैया, तू ना चलबा बुढ़ऊ? आउब बूढ़ा आउब, तू चला, हम चली गाड़ी वाड़ी हेरी ली गउँवा मा केहू के दुई पहिया, अबे हम आउब बदिया मा। तू बसा से चला, हम पहुँचब देर सबेर। अरे हमारे भैया। जा बुढ़िया जा, बेटउआ चला गा परदेस, अब बुढ़िया चली गई नैहरे। अब तब रास्ता एकदम साफ। अरे बाबा, तोहार बेटउआ चला गा परदेस और बुढ़िया चली गई, अब तो रास्ता साफ बा। अरे हाँ रे पतोहिया, अब तो अपने सबका मौजे मौज बा। अच्छा ई बताओ पतोहिया, जवन हम कहब तवन हमार कुल कहवा मानबी? हाँ बाबा, जवन तू कहबा तवन हम मानब, जैसे कहबा वैसे हम करब सब काम। लेकिन एक ठो हमार शर्त पहिले मान लिया बस। कवन शर्त बा तोर, बताओ? हे बाबा, जवन 50 लाख पाए है रुपयवा, वका हमइ दइ दिया। अरे ले पतोहिया, तुरंत ले। अरे वाह बाबा, 50,000 रुपया हमार होइ गए। अरे पतोहिया, तोर होइ गए, लाई जा, धइ ले अपने बैंक। अच्छा हे बाबा, उ जवन 2000 रुपया आवत है खेतौनिया पर, उहो हमरे नाव कइ दिया, आ कुल घरौ हमरे नाव कइ दिया। अच्छा चल ठीक बा रे पतोहिया, चल हम तोरे नाव कुल कइ दियत हई। लेकिन हे पतोहिया, आजइ चल कोर्ट मा, सब तोरे नाम रजिस्ट्री करवाइ दी, नाहीं बिहान तोर बुढ़िया आ जाए तो कराई ना दी। हाँ बाबा, सही कहत हा, चला यही लागे, चला चला। अरे पतोहिया, अब तो जवन जवन तैं कहे तवन तवन कुल हम तोर पूरा कइ दिहन। 50 लाख तोरे नाव कइ दिहन, आपन कुल खेत तोरे नाव कइ दिहन, जवन जवन गहना तैं कहे बनवाइ दिहन, नौलखा हार लइ दिहन, करधन, झुमका, झाला, जवन जवन कहे तोरी ताईं कुल खरीद दिहन। अब तो हम जवन कहब तवन मानबे करबी ना? का कहे बुढ़ऊ, बुढ़ाई दाई सठियाई गवा है का? मारा बुढ़ऊ ना, मुँह भई माटी खाबा। अरे हमारी मैया रे, अरे ई का कहत है रे पतोहिया? सही कहत है बुढ़ंचू। हे, तू का जानत रहा बुढ़ऊ कि हम तोहरे चक्कर में परी है? अरे हम तो तोहरे रुपयवा की ताई तोहरे पाछे परी रहे। अब तो बुढ़ऊ कुल रुपयवा हमरे नाव कइ दिहा, खेतिया बरिया घर दुआरवा कुल हमरे नाव कइ दिहा। अब हमार काव कइ पउबा? अब तोहार काम खतम होइगा बुढ़ऊ, जा भागा हियाँ से। भाग बुढ़वा भाग। अरे हमारी मैया रे, ई काव कइ दे रे पतोहिया? अरे राम हो, ई बुढ़ौती मा हम काव कइ दिहन? अरे बपई हो, ई पतोहिया के चक्कर मा लाग के हम बर्बाद होइ गए। अरे तई तो मरती नहीं आए, अब भाई बुढ़िया जानी पाई जाए तो अब का सोटा सोटा मारे। अरे राम हो, अब हमार बेटउआ, अरे बप्पा रे, हमार बेटउआ जानी जाइए तब तो हमका जियरे से मार डरइहैं। भले बुढ़ऊ भले, बहुत बुढ़ौतिन तोहरे जवानी छछरानी रही, अब मजा लिया। हाँ?